से। अरे ए मझिलका जेठानी जी, ई कुल का होत बाटे आज 2 महीना से? देखत है मोटकना आजकल बहुत वीडियो सीडियो बनावत बाटिन। अरे छोटकी, इतने भर नाई, कलिया एनहु बोलत रहन कि भौजी कैसन वीडियो उडियो मार बनावत हन, बल्कि दू चार मनई उन्हें टोकबो किहिन है कि तोहार भौजी वीडियो उडियो बनावत हन, मोबाइलिया पे मार आवत हन और उन्हें बहुत बेइज्जती महसूस भवा है। लेकिन इनके मोटकनो कौन फर्क पड़े वाला बाटे? देखत हो कैसे मटक मटक के मार वीडियो बनाई रही हैं। कुछ ना छुपाऊंगी, सबको बताऊंगी, तुझको करूंगी बदनाम, वे मेरा पिया शराबी, तुझको करूंगी बदनाम, वे मेरा पिया शराबी। अहि रे मोरे मैया रे दादा, गुड़ खा के मर जावा। इनका देखा मोटकना के, तनिको शर्म लज्जा नाहीं आवत बाटे, केस मटक मटक के नाचत हिन, गौनई गाय रही हिन। अबे वीडियो बनाए के कम बदनामी करत हिन, जौन मनसेधुओ के बदनाम कर रही हैं, पिया शराबी, पिया शराबी, हैं? छोटकी, ई जेठानी जी के ना वीडियो बंद करावे के पड़े, इनकर वीडियो पे रोक लगावे के पड़े, नाहीं ऐसे उल्टा सीधा गौनई गइहीं, नचही कूदिहीं, पूरा दुनिया देखे तो हमार से बदनामी हुई, हंसी हसारत हुई, हंसी हसारत। हमरे लोग कहूँ मुँह दिखावे लायक न रह जाबे। अन्य सबके मर्दे निकलत हैं, ड्यूटी डाटी जात हैं, चार मनई से मिलत जुलत हैं, तो उनका से कितना बेइज्जती बदनामी हुई। ये कहीं, "अरे फलाने के भौजी हैं, मार वीडियो बनावत हैं, कूदत हैं।" वो 2-3 दिन पहले उनके दके टोके से, तो कहत रहन कि हमरे बड़ा गुस्सा लागत रहा है। ए मझिलका जेठानी जी, हम तो यही कही थे कि बात और आगे बढ़े, अपने लोग का बदनामी होए, हंसी हसारत होए गांव समाज में। तेरे पहले चल के जेठ जी से सारा माजरा बतावा कि ऐसे ऐसे जेठानी जी करत हैं। ए, आओ रोके टोके, रोक छेक लगावे, नहीं तो अपने सबके मर्दन के उठब बैठब अपार हो जाए चार मनई के बीच में। सब चार मनई में उठे बैठे हुए, समाज में आना जाना बाटे, तो कितना उनके सुए के बेइज्जती बदनामी हुई। यही कहा थे छोटकी, चल, चल जेठ जी से कहा जाए तो। चल भैया, जना राशन पानी ले ली है, साबुन, सोडा, दाल, तेल, नून, मसाला, अब चली घरे। अरे बड़का, रुका तनी। अरे छोटकी मझिलकी, का हुआ? हे बड़े जने, कहे के त ना चाहे, लेकिन कहे के पड़त है। घर के इज्जत मान मर्यादा के सवाल बाटे, यह नाते जेठानी जी जौन करत बाटिन ना, उससे अपने घर के इज्जत जात बाटे, इज्जत। हम तो ये कहते बड़काऊ, जेठानी जी के रोक ल, नहीं कहूँ मुँह देखावे लायक केहू रह ना जाए। हाँ बड़े जने, जेठानी जी जौन वीडियो सीडियो बनाए के नाच कूद के गौनई गाय के सोशल मीडिया पे अपलोड करत बाटिन ना, से बड़ा बदनामी हुए। गांव समाज में सब का कहिहीं? तो ये कहिहीं फलाने के मेहररुआ हो, फलाने के भौजी हैं, फलाने घर के पतोहिया होए, हैं? तो बड़ा बेइज्जती हुए तोहरा और हमहू सबके। हमरे सबके मर्दे जात हैं ऑफिस ड्यूटी करे, अगर वहाँ कंपनी में के ऑफिस में के केहू मनई देख ले तो सब का कहिहीं? कहिहीं ये तोहर भौजी हैं, वीडियो बनावत हैं, नाचत कूदत हैं, तो सबके का जवाब देवत फिरी ये सब? ठीक मारी जेठ जी, हमें सब मजबूरन में कहे के पड़त बाटे आपसे। मैं रहत भी अबे जेठानी जी के रोक ले, कह दे कि वीडियो सीडियो बनाव बंद करे, नहीं हमरे सब के और हमरे मर्दन के अपार हो जाए बाहरे भीतर निकलब। अच्छा, मलकिनिया हमार वीडियो बनावत हमें मालूम ही नाई बाटे। ओसे का होत है छोटकी? अरे बड़े जने, ओसे बदनामी होत है, बदनामी। सब यही कही कि देखा फलाने के पतोहिया, फलाने के मेहररुआ, फलाने के भौजैया केस मार मटक मटक के नाचत बाटे। दुनिया समाज में बेइज्जती होत है। उमरिया में कौनो शोभा देत है बड़की जीजी के, हैं? कि मटक मटक के नाचत हैं, अपलोड करत हैं सोशल मीडिया, दुनिया जवार देखत है उनके। नहीं, कुल करम करे का जरूरत बाटे? अरे तू कमात धमात है, ओमन एडजस्ट कर पावत है ना? जैसे कि वो पैसा भूखी हैं, पैसा उन्हें चाहे, उन्हें पैसा कम पड़त ना। हमें जान पड़त तो पैसा के नाते बिकाई जाइहीं, जवन मन चाहिए तवन वो कुछ करिहीं। अच्छा, ऐसन बात बाटे, ई वीडियो उडियो बनाए से बेइज्जती होत है घर परिवार का, तो हम ऐसन कुछ न होई देबे। चलत है ना, समझाइत उन्हें प्यार से, और जब न मानिहैं ना, तो उन्हें कचरबो करबे आज। मारत है हमरे घर के इज्जत पानी कुल ले बीती है का? हाँ बड़े जने, अब चाहे जैसे समझावा, आपको पत्नी है, लेकिन समझावा। अरे वीडियो सीडियो ना बनावे। हाँ। चला, तीन चार वीडियो तो बनाए लेहन। अब चलते बढ़िया से एडिट करके और 2-2 घंटा में अपलोड कर देबे। दो चार वीडियो हमार वायरल हो गया बाटे, हमें ऐसा लागत है कि हम जल्दी वायरल हो जाबे। ए रिंकी की मम्मी। हे रिंकी पिंकी पापा, समनिया लेके आए गए दुकनिया पर से। ई कुल छोड़ा मोटका, पहले तू ई हमें बतावा, कुल का ते फाने है, का फाने है, हैं? अरे का करत है का? ये काम धाम के खलियाने है तो हम कहे दो चार ठे वीडियो बनाई ले। ये वीडियो बनाए के फेसबुक पे, इंस्टाग्राम पे, यूट्यूब पे डाली थे। ए सुनो मोटका, तोहे हमरे कमाई से ना पुरियात बाटे, ना तोहे देत है लियाई के, हैं? जौन तू वीडियो बनाए के बदनामी करे पे उतारू भई हो हमरे घर परिवार के, तो इज्जत मर्याद कुल पानी में डुबोए रही हो, हैं? का चाहत है तै, हैं? का चाहत है? ये कुल तय करबे नौटंकी, तो गांव समाज में कितना बदनामी होए, तोके कुछ होश हवास बा है? कुछ आगे पीछे सोचत है कि नहीं? हे रिंकी पापा, गांव समाज का हमार घर चलावे आए, हैं? हम जौन भी करत है ना, अच्छा चीज करत है, एमे कोनो बेइज्जती और बदनामी ना होए। एक बार खाली हमार वीडियो हो जाए सबके। हाँ, और ज्यादा दुनिया समाज के बारे में ना सोचे। दुनिया समाज खियावे पियावे, तोहार घर संभारे नहीं आए। हम जौन करत हई, हमें करे दे, रोक छोक एम्मा ना लगावा, ए रिंकी पिंकी के पापा। दूसरे के कहे में नहीं आवा, हम जौन कहत हई, हमार बात सुना। ए मोरे मैया हो दादा रे दादा, इतना जोर से मार दी, हमरे अँखिया में लग गए दादा ई। ए बाप हो बाप, बहुत पिरात बाटे। अबे तो खाली अँखिया में लाग बाटे। आइंदा अगर हम दोबारा सुने ना कि वीडियो बनावत हो, नाचत कूदत हो, तो करेरे तोहे कूचब। हाथ गोड़ तोड़ के तोहार एक जगह बैठाई देबे। मनई ना वीडियो सीडियो आज के बाद मत बनाए। जौन हमार रची इज्जत पानी बा यहाँ गाँव समाज में ना, इज्जत पानी हमार डुबावे मत उतारू हुआ। जानू कि नाई? एहन बड़ी वीडियो बनावे वाली। दोबारा आइंदा हम देख लिया वीडियो बनावत या सुन लिया ना, तब की बारी हुआ मोबाइलिया कूचब तोहार। न रहे बाँस न बाजे बाँसुरी। करेजा जुड़ाई गे रे छोटकी। पड़ा एक हाथ चटाक से काने के नीचे। बड़ी आई हैं वीडियो बनइहैं, वीडियो बनाई के पैसा कमइहैं, पैसा कमाई के बंगला बनइहैं, अपने बिटियन के पढ़ाई लिखाई के कलेक्टर इंजीनियर बनइहैं। ये हो, सकल न सूरत भैंसी मोटकना के, चली हिन वीडियो बनावे, इनका वीडियो वायरल हो जाए, बड़की चली हिन हीरोइन बने। चाहे जवन होए रे छोटकी, लेकिन मजा आइ गे मजा। मार खाइन एक हाथ खींच के मोटका, करेज जुड़ाई गे एकदम। हाँ, हाँ, जीजी, हमरो करेज जुड़ाई गे बा। चला आवा चली, ये रोए दे मोटकना, मरे दे। हे रिंकिया के पापा, तू चाहे हमें मारा, चाहे गरियावा, चाहे जवन करा हमरे साथे, लेकिन हम वीडियो बनाउब ना बंद करब। ई दुनिया समाज है, दुनिया समाज तो भगवानो के पीठ के पीछे गरियावत हन। हम तो जना इंसान है, इंसान। हम वीडियो बनाउब ना छोड़ब, हम वीडियो बनाउब। हम अपने बिटियन पढ़ाई लिखाई के उन्हन के भविष्य बनाउब, अपने बिटियन का सपना हम पूरा कराए, पूरा। अरे हमार बिटिया रानी, तू कितना अच्छा इंग्लिश पढ़ लेतू बच्ची। हे मम्मी, इंग्लिश मीडियम स्कूल में हमार नाम लिखाई देबू ना, तो और अच्छे से हमें इंग्लिश पढ़े आ जाए। कहिया लिखाबू मम्मी, हमरे दोनों मिला के इंग्लिश मीडियम स्कूल में नाम? बस बिटिया बस, कुछ दिन और रुक जा। हमार चैनल हो ना जौन, वो मोनेटाइज होए वाला बा है। हमार चैनल मोनेटाइज हो जाए ना, तो फिर पैसा आवे लगे, पैसा। फिर पैसा से तोहार दोनों जने के इंग्लिश मीडियम स्कूल में नाम लिखवाए देबे। हाँ, मम्मी ना खूब मेहनत करत बाटिन तोहे दोनों जनी पढ़ावे के लिए। पूरी कोशिश करत है बिटिया तोहे से पढ़ावे लिखावे खातिर। हाँ मम्मी, हम देखी तो तू बहुत मेहनत करत हो, रात दिन सोतू नाई, खाली वो देखी तो जब हो तब वीडियो बनाबू, फिर चैनल पे अपलोड करबू, बस कुल घर का काम करत हो। मम्मी तू बहुत मेहनत करत हो हम लोग के पढ़ाई खातिर, बहुत। हम खूब मन लगाई के अच्छे से पढ़ के हम डॉक्टर बनबे मम्मी। हाँ मम्मी, हम खूब अच्छे से पढ़ाई करके हम वकील बनबे। हाँ हमार बच्ची लोग, तोहरे दोनों जने खातिर तो हम करत है जौन कुछ करत है। तोहरे लोग का सपना हम ना जरूर पूरा करब बिटिया। अरे, ई तो हमरे भैया के फोन आवत बाटे। हे बिटिया लोग, तोहरे दोनों जनी पढ़ा, मामा के फोन आवे, हम तनी बात कर लेते। ठीक हो मम्मी। हाँ भैया, नमस्ते। हे बहिनिया, ते अपन नमस्ते मस्ते अपने लगे रखे रहो। ले तई बताओ, तई कुल का करत बाटे, हैं? का करत है भैया, ई कुल हम का करत है? हम कुछ समझन नाई तोहार बतिया। तनिको तोरे शरम लिहाज बाटे कि नाई, हैं? कैसे नहीं ते वीडियो वीडियो बनावत है? टोला मोहल्ला में जिधर निकला उधर तोरे चर्चा चलत बाटे। देख ल, फलाने के बहिनिया हवे वीडियो बनावत, फलाने के बहिनिया हवे। माने एकदम बाहरे भीतर निकलब अपार कइ देबू हमार गाँव समाज में, हैं? कितना बेइज्जती, कितना बदनामी होत बा है। हमें कौन बेइज्जती बाटे भैया, हैं? माने का हम ओम्मा कौनो गलत वीडियो वीडियो बनावत है का? तो हम खाली गाना ही गावत है, डांस करत है, पोस्ट करत है, और का करत है हम? इहो तो नाई ना हम कौनो गंदा वंदा गाना गावत है, बढ़िया गाना गावत है, कौनो बदनामी वाला काम नाई करत है, हाँ? कि तोहे से के मुँह छुपावे पड़े शर्म के मारे। एक बहनिया, हम तोके सीधे सीधे कहत है, ई फालतूगिरी ते छोड़ दे, ई कुल फालतूगिरी हवे, सब चीज से बदनामी होत है, ठीक है? ये समाज का कहे, कुछ आगे पीछे सोचत है कि नाई, खाली वीडियो बनाए बनाए डालत है। आज के बाद वीडियो ना बनाए के चाहे, नाई फिर ठीक ना खाए। ए भैया, जेके जवन सोचे को, जेके जवन करे को करे, हम वीडियो बनाउब, वीडियो बनाउब बंद ना करब। हाँ, वीडियो के चलते हम अपने मनसेधू से लात घूसा खात है, ए पे हम वीडियो बनाउब नाई छोड़त है। आज तोहरे कहे से हम छोड़ देबे क्या? दुनिया समाज जेके जवन कहे के बा अपन उहे कहे, हमें कोनो फर्क पड़े वाला नाई बा। मेरे मतलब ते वीडियो बनाउब बंद ना करबे? ना बंद करब भैया, ना बंद करब। हम अपने बच्चन के लिए जवन करत है ठीक करत है, हमें करे दे। सोसाइटी हम पैसा मांगे तोहसे तो हाथ ऊपर कइ लिहे, सुनाते नाई रहा, तोरे आवाजिए नाई आवत रहा। आज जब हम कदम उठाए अपने लड़का बच्चा खातिर कुछ करत है तो तोहे कौन दिक्कत होत बाटे, हैं? तो ठीक बा बहनिया, आज से हमार तोहार रिश्ता खत्म। ते हमरे लिए मर गए, हम तोरे लिए मर गए। ना वही खूब वीडियो तोके जितना बनावे के बाटे। ठीक है भैया, जैसन तोहार मर्जी। तोहे नाई हमसे रिश्ता रखे के बा तो हम जबरदस्ती रिश्ता न रखब। ऐसा भाई भौजाई नात रिश्तेदार हमके चाहबो न करे कि जौन मुसीबत में कामे नहीं आवे। बड़का आई है सहूलियत दे वाला, अब बहुत बेइज्जती होत बाटे। ऐसन हम का कर दिए जो इनका नाक पूछ कट गया, बेइज्जती होत बाटे, हैं? वीडियो बनावत बाटी अपने घर परिवार के लिए। तो एक पैसा घड़िया तो केहू लियाई के दे ना, मुसीबत। मुसीबत में, बड़का आइन भाईगिरी देखावे। ए, नहीं तो। चला, कुल कोना तो गोड़ दे है, छाँट दे है मेड़ा ओड़ा। अब ये बाकी बा, यो छाँट दे मेड़ा, तब चली। अरे, लागत कि फोन आवत का, उठाई तनी देखित के हवे। हाँ बुआ, नमस्ते। खुश रहा बनवारी बेटवा। ई बतावा, तोहर महतारी बाप नाई हन, माँ भाई भौजाई ये दुनिया में नाई बाटेन, तो तोहरे लोग मन बड़ाई करबा? हैं? मन बड़ हो गया है ना? ए, का भरे बुआ, कैसन मन बड़ाई कह देहन? ए, कोनो इज्जत पानी बा कि नाई बा है? कोनो कोने लाज लिहाज बा तोरे मेहररुआ कि नाई बा है? ई का फाने बा, का करत नौटंकी है? हमरे गांव में, टोला मोहल्ला में सब जानत पहचानत बाटे कि इनका भाई भतीजा के हो, का हो, कैसे हो। वीडियो देख देख सब हमरे घरे आवत हैं कि हे बहिन, ई तोरे भैया पतोहिया हो का? बनवारी के मेहरिया हवे? ए सब आई कहत बाटेन, बड़ा बेइज्जती होत बा है। अरे बुआ, हम तो ओके मेनहा करे रहे, बल्कि मरबो के रहे, तब बस वीडियो वीडियो नाहीं बनावत है, छोड़ देहे बा है। कौने मुँहे तू बोलत है कि नाहीं बनावत बाटे? रोज वीडियो डालत बाटे, सब मनई देख देख आवत हन, कहत हन तोरे भतीजे के मेहरारू हउवे। बढ़िया बढ़िया वीडियो बनावत बा, ऐसे वैसे बा, नाचत कूदत बा, मटकावत बाटे। मार कुल देख देख वीडियो हंसत बाहिन। इतना रिसियाई लागत बाटे हमरे, हमरे भतीजवा के मेहरिया का करत बाटे। का बनवारी, अपने मेहरी के समझाई ली है, कि सास ससुर नाहीं हन तो माने का इज्जत मर्याद कुल धो धाई पी ले जाइए, हैं? तनी इज्जत से रहे, समाज में उठे बैठे के बा कि नाहीं? दुनिया देश समाज का कहे? हाँ, देखा फलाने के पतोहिया, फलाने के मेहररुआ का करत बाटे। कितना बेइज्जती होत बा हमार सबे के, कुछ मालूम बा तोहे? ए बुआ, अच्छा हम चलत है घरे, हम घरे यहाँ सेती बाही ना आए, चलत है उनके घरे तब अच्छे से खबर लेत है। हाँ, हाँ, बनवारी जा, जा अच्छे से खबर लो ओकर, अगर ना मारे तो मोबाइल सोबाइल फोड़ फाड़ के ओकर गोड़ हाथ तोड़ बैठा है घरे में। ठीक है बुआ, रखी थे, चली थे घरे। ई मोटकी के हम इतना मारेन, इतना पीटेन, इतना गरियान, ओकरे साथे काऊ काऊ नाई हम कहेन, लेकिन ई तब्बो वीडियो बनाउब छोड़त नाई बाटे। फिर हम काऊ करी, ये मना कहा फरसवा ले चली, उस गटैया कच्चे से काट दे। अब चलत है घरे ना, अगर पाए जब उनका मोबाइल तो कूच देबे ईंटा लेके। माँ भैया दोनों मिला कहत रहन कि भौजी का फाने हैं नौटंकी, भौजी के रोक लगाई ले। एहो लोग आई आई हमसे बोलिन, आज बुआ फोन आई गे। इतना ही हमार बदनामी करवावत बा हमार मेहरारू गाँव समाज में आए। इतना इज्जत मर्याद हमार कुल धोए पी ले जात बाई। ए मलकिनिया, मलकिनिया, ये कहाँ है रे? बाहरे निकल। बतावल हाल, आज हमार बुआ फोन करके चार बात सुनावत बाटिन है। अगर आज हम मोटकना के अच्छे से खबर लेबै, कतना ये बेइज्जती करे हैं हमार गाँव समाज में। अरे रिंकी पापा, आ गया। ए रिंकी पापा, हला छेना खाए के अपन मुंह मीठा करा, मुंह मीठा। आज बहुत बड़ी खुशखबरी बाटे। मोटकना, तू अपन खुशखबरी ना अपने लगे रख। पहले तो ई बताओ, अपन वीडियो बनाउब छोड़बे कि ना छोड़बे? हैं? आज बुआ के फोन आए रहा, कितना शिकायत करत रहीन, उल्टा सीधा हमें बोलत रहीन, हैं? अरे ते कहे हमार नकिया पुछिया कटावे तुली है, हैं? ए जी, जेके जवन बोले के बाटे ना, ओके बोले दे। केहू के बाते पे ध्यान ना दे। अरे उहे तोहार बुआ है ना, जब फोनवा कइके पैसवा मांगत रहा, तुरंते मेनहा कह दिन, पैसा कौड़ी की बात मत करे। अरे आज हम वह लायक हो गई है कि हम सबका मुंह बंद कर दे, मुंह बंद। अबे सुनबो ना तो तोहरो खुशी ठिकाना ना रहे, ठिकाना। हाँ, अरे बुआ उआ के मारा गोली, उनके सबके बातें ध्यान ना दे। अरे रिंकी पापा, अपन गुस्सा थूका, हम कोनो गलत काम नाई करे, जैसे तोरे इज्जत मर्याद पे आँच आवे या तो हंसुआ नाक पूछ कटे। अरे हम वीडियो बनावत है तो साफ सुथरा वीडियो बनावत है, कोनो गंदगी वाला वीडियो नहीं बनावत है। जैसे तोहार बेइज्जती हो, तोहार बदनामी हुई, गांव समाज में देखे तो गांव देश में रहे न दे। ठीक है, हम कोनो बदनामी वाला या कोनो निचपना वाला काम नहीं करीत है। हमार चैनल ना पिछले महीना मोनेटाइज हो गया रहा और ये महीना में ना पेमेंट आई है, पेमेंट। और इतना पेमेंट आए बाटे ना कि हम अपने दोनों बिटियन के इंग्लिश मीडियम स्कूल में नाम लिखाए देबे, लिखाए। का कहत हो मलकिन? ई जौन तू वीडियो कुल बनावत हो, इससे पैसा मिलत है? तब माने और का जी, हमरे का ऐसे शौक लाग बाटे जौन दिन रात एक कहे है। एक मारी तो रात दिन कह के मेहनत करत है कि दो पैसा आए, हम अपने परिवार के अच्छे से लेके रहबे, पढ़ाओ लिखाओ बिटियन के। अच्छा तो मलकिन, कितना पैसा आवत है पर? अरे इतना पैसा आवत ना रिंकी पापा कि तोहे अब कुछ करे धरे के जरूरत ना पड़े। बस खाली तू हमार साथ दे, दोनों जने वीडियो मिल के बनावा जाए ना, तो इतना पैसा हो जाए, इतना पैसा हो जाए कई साल में ना कि उसे घर दुआर, गाड़ी बंगला सब कुछ हो जाए अपने लगे। इतना पैसा सोशल मीडिया से आवत है, हमरे बिटियन का भविष्य बन जाए, भविष्य। एमे कोनो बुराई ना बाटे, कोनो गलत काम ना किया जाता कि ऐसे जेकर नाक पूछ कट जाए। अरे जब अपने लगे रुपया रहे ना तो सबे हाय हल्लो करे, जब तोरे लगे फुटही कौड़ी न रहे ना तो ऐसे बगलिए से सब जात रही कतरिया जाई कि कहूँ ऐसे ना फलनवा फलनवा बहू हमसे रुपया मांग ले। अगर आज तोरे लगे रुपया पैसा रहे ना तो सब तुम्हें चिन्ही, नहीं तो क्यों न चिन्ही। इतना तो हम जान गए ही, अब तुहू जान ले। और केहू के कहे में आई के ना तू ज्यादा परेशान ना हुआ। सही कहत हो मलकिन, अपने लगे जब रुपया रहे ना तो सब चिन्हे सब। अरे एक समय रहा खाए के नाई आटत रहा घरे में, बुआ के लगे फोन किया तो बुआ तुरंते मेनहा कह दीन पैसा खातिर। हमरे लगे पैसा नाई रहा तो गांव गड़ी के मनइयो हमरे बगले से ऐसे कतरिया के चला जाए कि ऐसा ना हो बनवरिया कहूँ पैसा न मांग ले। जब जान जइहीं ना इनके लगे रुपया पैसा बाटे, तो सामने से ही हाय हल्लो करे। तब का जी, जब तोरे लगे रुपया पैसा रहे ना तो सब चीन्हे, लगे पैसा न रहे ना तो केहू चीन्हे ना। तो दुनियादारी के टेंशन छोड़ दे, दुनियादारी न तोहार पेट भरे आए और न तो तोहार खर्चा चलावे आए। जौन कुछ करा धरा जाए, अपना ही करा जाए। सब कुछ भुलाई जा और हमार साथ दे, दोनों जने मिल के मेहनत किया जाए, सोशल मीडिया से पैसा आए और बिटियन का भविष्य बनावा जाए। ठीक बा मलकिन, आज से हम तोहरे साथे ही, दोनों जने मिल के वीडियो बनावा जाए, दोनों मियाँ बीवी। अब भई ना बात, ला रसगुल्ला खाए के मुंह मीठा कर और चला बैंक में पैसा निकाल ली, चली बिटियन के इंग्लिश मीडियम स्कूल में नाम लिखाई आई। ठीक है मलकिन। अरे मझिलका जेठानी जी, अतना हंसत बोलत खुश होत, ई दोनों परानी कहाँ गएन हो? काउ पाई जात गएन दादा? अरे छोटकी, जेठ जी लियाई हुई 100-200 कमाई के, वही खुश होइ गए हुई दोनों परानी। और कन अपने मर्दन खान का 40-50 हजार पगार उठावत हैं महीना में, कौन अतना खुश हुई हैं? 100-200 लाई हुई कहूँ से कमाई धमाई के। ऐसे ही कहत बाटू हमार जिज्जी। एक साल बाद। लगा छोटकी फोनवा लगा, दोनों मर्दवन में से केहू फोनवा लागत कि नाहीं? नाहीं मझिलका जेठानी जी, फोनवा नाहीं लागत बा केहू के, दोनों जने मोबाइलवा स्विच ऑफ बतावत है। पता नाहीं रतिये से कहाँ हैं दादा, कौने हाल में बान, कैसे बान, कैसे नाहीं बान। हमें तो बन्ने घबराहट होत बाटे हो मझिलका जेठानी जी। अरे छोटका, तू घबराए कहत बाटू, ये हमार करेजा फाटत बाटे। 2 दिन से घरे नाहीं लौटत गए हैं, कोनो खोज खबर नाहीं मिलत उनके सभे का। अपने सब का किया जाए, हमरे तो कुछ समझ में नाहीं आवत। अरे जिज्जी का बताई, बहुत टेंशन होत बाटे। हेलो। हाँ हेलो, ई सुख के घरे फोन लागे है? हाँ हाँ भैया, हम उनका मेहरारू बोलत है। कहाँ हैं भैया हमरे, कहाँ हैं? आप के बोलत हैं भैया? हम उनके ऑफिस में जहाँ काम करत रहन ना, वहीं के उनकर हम दोस्त है। का हो ना, सुखे और सुखे के छोट भाई के दोनों जने के पुलिस गिरफ्तार करके लेके गई बा जेल। का बात करत बाटे भैया? और काहे वो दोनों भाई के पुलिस पकड़ के ले गई बाटे? काहे भैया, का बात हुआ, बोला ना। अरे भाभी, ऑफिस में दोनों भाई घपला करत रहन, घपला। पुलिस आई है, इंक्वायरी करके उन्हें दोनों जने के लेके गए हैं। करे रे पैसा कौड़ी लागे तबे दोनों भाई छुटिहैं। तो अब आप लोग के बताइ दिया, अब आप लोग जाके छुड़ावे उड़ावे। हम कहे के लिया बताइ दे, 2 दिन से लोग घरे नाहीं जाते हैं, आप लोग परेशान हुई हैं। बहुत बहुत धन्यवाद भैया आपके बतावे के लिए। अरे बाप रे बाप, हे छोटका, अपने सबके कपारे में बहुत बड़ा पहाड़ टूट पड़ा, बहुत बड़ा पहाड़ टूट पड़ा। अपने सबके मर्दे पुलिस स्टेशन में बंद हैं, बंद। सुनेन मझिलका जेठानी जी, सुनेन, हमरे तो जना पैर के नीचे जमीन खिसक गए। हमरे कुछ समझ में नाहीं आवत बा, कैसे का किया जाए, कैसे उन लोग के छुड़ावा जाए। हे छोटकी, अब बस एक ही रास्ता बाटे, बड़की जेठानी जी और बड़े जने, उन्हीं सब हमार सब मदद कर सकत हैं। दोनों परानी मिलके लाखों में कमात बाटे, लाखों में। एक साल में देखत हो कितना ऊपर चला गए, बंगला बनवाए लेहन, गाड़ी मोटर, दोनों बिटियन के इंग्लिश मीडियम स्कूल में बढ़िया से पढ़ावत लिखावत बाटेन। और सुनिहैं कि उनका दोनों देवर जेल में बंद बाटेन, तो तुरंते जीजी हमरे सबके मदद करिहैं, पैसा कौड़ी भी लगाई, भाग दौड़ भी करिहैं कुल। हमें तो नाहीं लागत बा मझिलका जेठानी जी, काहे कि जौन हमरे सबन के साथे केहे है ना, ये वजह से हमें नाहीं लागत कि तनिको वो हमार सबके मदद करिहैं। लागत तो हमहू के नाहीं बाटे हो छोटका, लेकिन एक दाईं मदद मांगे में का जात बाटे? के जाने, के जाने दोनों परानी हमार सबके मदद करे के लिए तैयार हो जाए। नहीं तो अपने सबके मर्दे जिंदगी भर हुई जेले में रही। अपने सब कैसे छोड़ावा जाए? हमरे सबके लगे इतने रुपयो पैसा नाहीं बाटे। और मनइये कहत रहा कि बहुत पैसा कौड़ी लागे छोड़ावे मनई सबे के, बहुत घपला करे हैं ने सबे ऑफिस में। चला तो मझिलका जेठानी जी, चला, चला बड़े जने और बड़की जेठानी के लगे उनके बंगला पे चला। चला देखा जाए, हमार सबे के मदद करत हन कि नाहीं करत हन। विश्वास तो नाहीं बाटे कि मदद करी आपन सबे के, काहे कि अपने लोगन के परिवार के साथे बहुत गलत करे है, बहुत। जिंदगी भर दोनों परानी कमाई कमाई के मजूरी दतूरी कई के अपने दोनों छोट भाइन के पढ़ाएन लिखाएन, यह काबिल बनाएन कि आगे चल के हमार सब दुख दलिद्दर दूर होए। लेकिन हमरे सबके कहे में आए के उनकर कुल अलगे बिलगे कर देहन। उनके परिवार से, उनसे सबसे जिम्मेदारी छुट्टी ले लेहन। हमें तो नाहीं लागत कि लोग मदद करिहैं, लेकिन एक दाईं चल के उनसे मदद जरूर मांगा जाए। चलो छोटका चला, ज्यादा देर ना करा, पता नहीं कुछ खाए पिए होई कि ना खाए पिए होई, जेल में बंद बाटेन। अरे मोरे मैया रे दादा, ई कुल का होई गे दादा ई? अरे मलकिन, का करे लागू हो? आवा जल्दी, चले के बाटे, लेट होत बाटे, आवा। आई गएन जी, आई गएन। अरे वाह मलकिन, बहुत सुंदर लागत हो तू आज। अरे तो हम सुंदर है ही है, जाने तू आज जाने है। चला अब देर ना होत बाटे, चला जल्दी से। बड़की दीदी। अरे छोटकी मझिलकी, अरे दोनों जनी, वो हमरे घरे सुबेरे सुबेरे, का बात है, काहे परेशान? मांगा, माफी वाफी ना मांगा। तोहरे दुनो जनी आपन काम करा और हमहू करे दे। ए हमार बड़की जीजी, अपने दुनो देवरवन के बचाई ले, बचाई ले हमार जीजी। का भा रे मझिलकी, का भा हमरे दुनो देवरवन के, का हुआ? ए हमार जीजी, तोहर दुनो देवर है, उही ऑफिसिया में कोनो घपला करत रहेन, उहे पकड़ा गए हैं, पुलिस उन्हें ले गई बा थाने। घपला? उहे हमार दुनो भाई घपला? हमें तो विश्वास नाहीं बाटे। हमार भाई और कुछ कइ सकत हैं, लेकिन ये चोरी चौकारी घपला सपला नाहीं कइ सकते। हाँ जेठ जी, वो लोग ऐसन कुछ नाहीं कइ सकते। हमें लागत है कि उन्हें सबके फंसावा गया बाटे। दुनो भाइन के जेली में डलाए देहन, जेली में। और उन्हें दुनो जने के छुड़ावे में बहुत रुपया लागे। और घरे में फुटही कौड़ी नाहीं बाटे जेठ जी। कैसे काउ कही, हमरे कुछ समझ में नाहीं आवत बाटे। ए जेठानी जी, जौने पैसा पे जौने मर्द पे घमंड करत रहे हमरे सब, आज उ कुल घमंडवा हमार सब चूर होइ गया, चूर। हमरे सब तोरे साथे बहुत गलत केन। सोचन तोरे दू दू ठे बिटिया बाइन, तोहरे सबे के हम सब खर्चा बर्चा ना उठाए। आगे चल के बिटियन के दान दहेज दे बियाह शादी करे के पड़े, बिटियन के पढ़ावे लिखावे के पड़े। वही सब सोच के तोहे अलगियाई देहन मर्दन से कह के। हमन के माफ कर दे जीजी, हमन के माफ कर दे। हमार लोग के मदद करे जीजी। हाँ जीजी, हम सबके माफ कर दे। अपने दुनो देवर बबुअन के छुड़ाए ले। सब फंसावा गए हैं, वो सब गलत नाहीं हैं जीजी, गलत नाहीं हैं। ए जीजी, हम सब बहुत गलत समझत हैं। यहाँ तक कि जेठ जी के कान भरे, जेठ जी से मार भी खिवात हैं। हमन के माफ कर दे जीजी, माफ कर दे। तू बहुत अच्छी है, कोनो गलत काम नाहीं करतू ऐसन। आज हमरे सबके समझ में आइ गए। जौन कुछ करत हो अपने परिवार के लिए, अपने दुनो बच्चन के लिए करत हो। तू ऐसन कोनो गलत काम नाहीं करत हो जीजी। हमरे सबके माफ कर दे जीजी, हम सब बहुत गलत रहेन। अब समझ में आए छोटका मझिलका कि पैसा के घमंड कभो न करे चाहे। लक्ष्मी जी के आवत और जात देरी नाहीं लागत। तोने नाते हमें और हमरे परिवार के छांट दे रहो न तोरे दुनो जनी, तोरे दुनो बिटियन के नाते। आज उहे दुनो बिटियन के नसीब से हम इतना अच्छे से कमात है और सुखी से बाही। अब तोहर सब घमंड चूर होइ गए ना, तो ऐसे ऐसे पैसा घमंड करे वाले लोगन के घमंड चूर होत है, ऐसे तोहरे लोग के चूर भवा है। जौन हम करत रहे ना, गांव, समाज, नात, रिश्तेदार, यहाँ तक कि भाई और तोहू लोग हमके भला बुरा कितना काव काव कहो, यहाँ तक कि मर्दे के मार भी हम खाएन, लेकिन हम हार ना मानेन हार। मेहनत से और लगन से यह मुकाम पे आज हम पहुँचे हैं। ठीक बाटे ना, जरूरी ना बा जैसन तू लोग हमरे साथे करे हो तो ऐसे हमहू करे। जरूर तोहार लोग के मदद करबे। हाँ मलकिन, गहना गुरिया तो बाद में भी खरीद लिहा जाए, अपन बाद में खरीद लिहा जाए कमाई धमाई के, लेकिन हमरे दुनो भाईवन के अगर कुछ होइ जाए ना तो हम जिंदगी भर न माफ कर पाउब अपने आप के। ए चिंकी पिंकी पापा, तू टेंशन ना ले, हम अपने दुनो देवर बबुअन के ना कुछ भी ना होए देबे। हमार पहला औलाद हमरे दुनो बिटियन से पहले ओनही दुनो जने हैं, ऐसे हम दुनो जने के मुसीबत में थोड़ो छोड़ देबे। ए छोटका मझिलका, चला चला, हम अब्बे अपने देवर बबुअन के छोड़ाए के लेके आवत है। साबित भी कराए देबे कि दुनो जने निर्दोष हैं, ऐसन कोनो गलत काम नाहीं कर सकते। टेंशन ना ले, बहुत अच्छी हो माँ जीजी, बहुत अच्छी हो। हम तो जानत रहे कि तू हम लोग के मदद न करबो, हम लोग इतना तुम्हें परेशान किए हैं, लेकिन आज हम देख लिया तोहार दिल बहुत बड़ा बा माँ जीजी, बहुत बड़ा। माँ जीजी, हम ऐसे के माफ कर दे, हम सब बहुत गलत रहन, बहुत ही गलत रहन, बहुत ही, माफ कर दे। अच्छा माफी वाफी खेला खेलू बाद में, अब चला पहले अपने देवर बबुअन के छुड़ाई। हाँ हमार जीजी, हाँ चला। तो देखा भैया बहनी बाबू दीदी लोग, भगवान के घरे देर है लेकिन अंधेर ना है अंधेर। ने मुसीबत में भगवान हमें डाले रहन ना, वो मुसीबत से भी हमें बाहर निकालेन। आज हमार दिन बहुर गए ना और इनके सबके सबक भी मिल गए। आज इनका सबक घमंड भी चूर होइ गए। इतना धन दौलत का घमंड कभी न करे चाहे। हम इतना मेहनत करे है, कोनो गलत काम नाहीं किहे है। हमार साथ देहन तब ये मुकाम पे हम जाए पहुँची है आज। आप लोग के वीडियो कैसन लाग जरूर कमेंट करके बताया। बने पे सब हो, बिगड़े पे केउ नाहीं हो, इतना तो जान ले जा भैया बाबू लोग। अगर बना रहे तोहार ना तो सब पूछे आछो आछो करे, अगर ना बना रहे तो गांव गड़ी भाई पटीदार नात रिश्तेदार केउ न पूछे।